तुम पे मरने वाले हैं, कोई गैर नहीं। बाबा जी यहाँ आना, मेरी बात सुनते जाना, ताऊ जी यहाँ आना, मेरी बात सुनते जाना, वो टीका लेकर आए हैं, कोई गैर नहीं। अरे वो झुमके लेकर आए हैं, कोई गैर नहीं। अरे वो हम पे मरने वाले हैं, कोई गैर नहीं। अरे बारात लेकर आए, कोई गैर नहीं। अरे वो शादी करने आए हैं, कोई गैर नहीं। अरे वो हम पे मरने वाले हैं, कोई गैर नहीं। भाई बहिन, आप लोग सोचत होइहैं ना कि काहे हम इतना खुश है, गावत ही बजावत ही, बहुत खुश है। एक तो ठंडी महीना, एक तो हमारे देवरान आइ गए। हाँ, काम से हमें फुर्सत मिली, हम बहुत खुश है भाई बहिन, बहुत खुश है। बड़की दीदी, ए बड़की दीदी। अरे का छोटकी, का बात है? काहे तू आइ गई? हमें बुलाए लिए होतू, नई नवेली दुल्हन ऐसे ना निकल चाहे, हमें बुलाए होतू, हम तुरंते आए होइत। दीदी, वह पूछे आए ना कि काव खनवा वनवा बनी, लाव हम ही बनाई देई। अरे जा छोटका, तू ही तो बनाही खाए, और के करी? अबिन तू रखले बहु मरिया पर बनाही खाए। जा तू जा अंदर जा, और अब देखे वाले सब अइहैं। हाँ, देखे वाले अइहैं, और जा तू घर में बैठा कमरा में, अब हम बनाए बनाए लेब तब बुलाए तुहैं। हे छोटका, देखा हमार मोबाइलिया कहाँ बा, फोन आवत है। हाँ हेलो, हाँ बड़की जीजी, गोड़ रखत ही। हाँ, का हाल चाल बा? अरे जीजी, इतना ही देर में फोन मिलाई दी, इतनी ही दूरी में हम्मै बुलाए होतू, हम चली आई होइत। अरे नाही ललका, अरे वो तोरे देवरान आए ही, तो देखे वहीं रहन हमहूँ दखिनहा। हाँ, तो हम कहला तुमसे फोनवा कई के पहले बताई दी, अब हम आइब, हाँ, ठीक। हाँ जीजी, तो का भया, तू ना रे अपने ही घरो। हाँ, हमार देवरान नहीं, तोहरे ही देवरान समझो। हाँ, आओ जीजी, हम अगोरत ही। अरे सुना छोटका, आवत ही ना बड़की जीजी, आवत ही दखिनहा। हाँ, जा घर में तू बेड पे बैठ जायू, तुहैं कुछ करे वरे के नाई है। हाँ, चाय पानी हम कुल कई देबे आड़े से, तू खाली ले आयू, ठीक बा? हाँ, और खूब बढ़िया से रहू, और आँखी जब चुनरी के उठाई तो आँख मूने रहू, आँख खोलियो ना, और का? और खूब बढ़िया से देखाई, मुँह देखाई, केहू गाना वाना सुनाई दू, जौन जे कही गोड़ वोड़ छुई लियो, ठीक बा? हाँ, ठीक बा दीदी। तो दीदी, हमें नाय समझ में आवत है कि अखियाँ बंद करे रहब तो देखब कैसे सबका? अरे तू बंद करे रहू, और का, आजकल का जमाना आई गया बा। अरे नाई देखे ओखे चाहे मनइन का, और का, तू घूघूट करे रहू, हम कुल संभाल लेब। हे आओ बड़की जीजी, आओ, आओ। देखो हमार छोटका कितना संस्कारी है, बेड छोड़ दिए हैं कि सभा बैठी है दीदी लोग हमार। हाँ, अपना बेचारी सोफा पे बैठ गया बा। अरे हाय जीजी, देखत हियो कमरवा उमरवा? ये बाप रे, तो सहरवन मॉडल बाय, कितना बढ़िया कमरवा, जैसे जन्नत स्वर्ग लागे, स्वर्ग। ए दखिनहा, तो तू जैसे जिंदगी में कुछ के देखे नाई रहती हो। हाँ, अपने बिटिया के तो दिए हैं बेडा उडा, और के का दिए हैं? और का, हमरो बम्बैया जब आए रही झिनकू मेहररुआ, तो ऐसे वो कमरवा सजा रहा जानू। ए भाई बहिन, बड़का जिज्जी हमरे ऐसे हैं, मोटके जिज्जी, ये अपने खाने और केहू के समझती नहीं। चलो अब देखो आगे का हुआ था। आओ जिज्जी, आओ, चलो बेडा पे बैठो हमार जिज्जी। ये छोटका, छोटका, ये देखा जिज्जी लोग हमरे आए हैं। गोड़ लागित है जिज्जी लोगन, गोड़ लागित है। खुश रहा बहिनी, खुश रहा, खुश रहा, जीजा, जिया नीके रहा, दूधो ना पूतो पला, जल्दी जल्दी खुशखबरी सुनाओ, लाल आइ जाए, किलकारी गूंज जाए हमार बहिनी। जिज्जी देखत हो, देखत हो जिज्जी, हमार छोटका कितनी अच्छी है, कितना आदर और संस्कारी बा हमार छोटका, हमार देवरान बहुत बढ़िया हमार देवरानी बाटे। हाँ, हमार बहुत अदब करत है। देखो, बेडा वेडा छोड़ दी सोफा पे बैठ के। अरे जिज्जी, हमार काव बताई, हमरे काव रहा, ई छोटका हमरे कुल लाई है, बेड, सोफा, ड्रेसिंग, कुल बहुत सामान लाई हमार जिज्जी, घरा पूरा भरी गए बा। ये ललका, और के का दिए हैं? अपने पतोही, अपने बिटिया के तो दिए हैं, और का, अपने बिटिया के दिए हैं, और दूसरे थोड़ी ना, तू थोड़ी ना पाई जाबू, कौन उपकार कई दिही, और का? ललिका, हमार बात सुना, एक ठो पल्लू में अपने गांठ बांध दा, अभी चाबी ओभी सौंपू ना, और का, कोनो भरोसा नाई, बड़ी देखई में तनी उ लागत है। हाँ, केहू केहू हित नाई होत बा, जान ल्या। हे छोटका, पानी वानी लाओ पिए खातिर। ला जिज्जी लोग, पानी पी ला लड्डू खाई के। हाँ, हम अपने हाथे से लड्डू बनाए ही। हाँ हो जिज्जी, छोटकी हमरे सही में लड्डू बनाए बा। हाँ, आ लड्डू खा, पानी पिया जिज्जी, जौन आगे होई देखा जाई। और का, हमहू कौन सीधी है, जैसे करी हमरे साथे वैसे करब। देखो भाई बहिन ना, ऐसे झांसे में आवत हिन मनई, हमहू ऐसे तैसे नाई ही, और का, हमहू बहुत चालाक ही, आगे इन लोग का बताइबे। अरे हमार जिज्जी, और आपन हाल चाल सब जनी बताओ, हाल चाल ठीक है बा? हाँ, हाँ, दुल्हनिया कुल ठीक ठाक बा। हाँ, ललका तो तहार देवरान बहुत बड़ी अच्छी बा, बहुत अच्छी बा। आ चला हम लोग का लेट होत बा, पानी उनी तो पिया करब, एक ठो गाना वाना सुनाई दिए। हाँ छोटका, सुनाई दो गाना वाना, जात ही जीजी उजी, टाइम नाई बा, गाना वाना सुनाई दियो। हाँ ठीक बा जीजी, काहे नाई गाई देबे। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, जैसे इंडिया का गेट वैसे जेठ जी का पेट, पेट फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, जैसे अरे बपई रे बपई, कैसन गाना गावत ये, इहे कुल दादा। आहि रे दादा, कैसन गनवा गावत ये जीजी। जैसे नारियल का छाल वैसे जेठनी जी का बाल, जैसे नारियल का छाल वैसे जेठनी जी के बाल, बाल फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, बाल पीटूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। अब भाग छोटकी, ई कुल गाव गावत है, सही से गाना गाओ, ई कुल बदजातिन वाला, लड़ाई झगड़े वाला, भली भय तुहूँ हउ, दूसर गाना गाओ। सदिया के पहिले कुंवार रहली, सदिया के पहिले कुंवार रहली, पियवा से पहिले तोहार रहली हो, पियवा से पहिले तोहार रहली। हाँ जीजी, देखत हू, बड़ी बदजातिन बा बहिनी, एकरे गनवे से बुझात है। और का? अरे छोटका, भली भय, अब दूसर गाना सुनाओ, ई कुल कौन गाना सुनावत हू? हम कुंवारे में गलती कैले बानी, हम कुंवारे पे गलती कैले बानी, बारी एक बेरी, बारी एक बेरी गंगा नहैले बानी, बारी एक बेरी गंगा नहैले बानी। अरे, अरे दखिनहा, चल भाग, भाग, एकर गाना सुने से हमार पूरा शरीरिया अशुद्ध होइ गया। हाँ, दादा, बड़ी बदजातिन मेहरारू बाय, हम केकर गाना सुन लिए। चल, चल, भाग, भाग, भाग यहाँ से। अरे जीजी, कहाँ गयो जीजी? हाँ जीजी, कहाँ गयो? देखियो, देखियो भाई बहिन, एक झटके में सबका भगाई दिए इनके सहेली लोग के। अबहिन का, ई तो ट्रेलर रहा, आगे आगे देखे पिक्चर पूरा बाकी बा। जा छोटका, काव किहू तू, नाक कटवाई दिहू हमार, नाक कटवाई दिहू, तू से हमार दिल दुखी होई गया। बताओ सब काव कहिए जाए के, इतना हम तहार बड़ाई किहे रहन। अबे दीदी, फिर आई है सब जनी, और का? अब भाई बहिन, इनके सबको तो भगाई दिहन, और का? लेकिन आप लोग के अगर बाकी और पिक्चर देखे के होई, हाँ, तो सब्सक्राइब करो हमरे चैनलवा के, और एक से एक वीडियो देखो, एक से एक।